भैया रोहित, का हाल चाल बा? काव करत है यार? ठीक बा भैया, यही कुल देख ले यार, शायद काम धंधा ना रहा, हम कहे लावा धनवे वनवे साला खरीदी और धान खरीदा था, धान? हाँ, हम कहे खरीद ली, देखा कुछ बोरम छल लियाए है और कुछ देखा या गिरवाए है। राजू, बड़ा धान खरीदे है, का हिसाब लेत है? अब हिसाब का हम कहे छोटा मोटा बिजनेस बा और देखी थे गाँव गाँव लई लेई थे, चला जाए। रुपया किलो पाई जात है? ज्यादा ना, 13 रुपया किलो खरीद लेई थे। रुपया बेचत है? 17 रुपया किलो बेच देई थे। कितना खरीद लेत होबा? अब देखत है ढेर खरीदे है। अरे महीनों में जान ले 100-150 कुंटल तो खरीदिन लेई थे। 100-150 कुंटल? हाँ, हाँ, हाँ। कितना कमाई लेत है? ज्यादा ना, लड़का बच्चा के पेट जियावे ताई 80-90 हजार महीना बच जात बा। और ये 80-90 हजार? हाँ, तू का? अरे यार, छोड़ा है, बोरा वोरा कहाँ बा? लावा राजू। ले, चला भरा, यहीं से भरा। अरे यार, जा देबा तू यार। अब हमहू ये करब यार, पढ़ाई लिखाई के तेल लगा, इतना पैसा खर्च कर रहा है ना, आज तक कुछ मिलबे नहीं। नहीं। भरा, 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 चला, भरा, ठीक, भरा, भरा। ठीक बा। हे, यहाँ से भरा, वहाँ से नहीं भरा। हाँ, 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 बस, बस, चलो, ठीक, बहुत भरा, भरा, दिन भर भरा। ठीक।